सांसद जी, यस है कि जौन देसी घी से बने वाली बिजुली है, यसे हमरे सबका गुजर बसर नाई होइ पाई, बिल्कुल कौनो कर्मे होइ नाई पाई। यका तुहीं झेलो, तू बड़मनई आदमी हो। हम्मे सबका खातिर तो वह पानी वाली बिजुली के तू बंदोबस्त कराइ दियो, जौन कम से कम 4-6 घंटा रहे और हमरे सब दिन भर मेहनत के बाद रात में चैन से सोई। नाहीं तो यह विद्युत उपकेंद्र के घेराव हमरे सब ऐसा निरंतर जारी राखब, यक्कौ इंच यहाँ से हिलब भर नाई। हाँ सांसद जी, काहे जैसे तू अबहीं हियाँ ठाड़ हो, तो ये जौन जेई साहब तोहरे पिछवा लुकान है, एकदम गऊ लागत है। अब्बे जैसे तू यहाँ से चला जाबो, तैसे ये ससुर यह मेर अंगिरइहैं, जैसे लागी कि बिजुली के तारे पर आपन चूतर घसर के ये बिजुली पैदा करत हैं। अब ई बात हमरे सबका बिल्कुल बर्दाश्त है नाई। जब अब घर घर मीटर लाग गए बा, सब बिजुली का बिल पेमेंट करत है, तो सुविधा चाही, हर हाल में चाही। अरे, तो इसमें इस बेचारे की क्या गलती है? इसको काहे बलि का बकरा बना रहे हैं आप लोग? जैसे सप्लाई जितनी देर तक रहेगी, उतनी देर ये देता रहेगा। अब सप्लाई ही नहीं रहेगी, तो कहाँ से बिजली दे देगा ये? सांसद जी, यस है कि जबरई न बतुआवे का बताइ देत है। अबहीं 4 महीना पहिले तू हाथ वाथ जुअर के एकदम गऊ बनि के वोट मांगे आए रहा, तब ई कुल नाई तोहरे सुधि रहा। अब हमरे सब वोट वोट दइ के तुहें सांसद बनाइ दीन गए, तो तू जात फट से अलगट्टे ठाड़ होइ गयो, हाँ? ई कुल बात चल ना पाई, नाहीं 5 साल बाद फिर नंबर आई, फिर हाथ जोड़ के यहीं अइबो तू। अब यह कुल करे के रहा, तब का पहिले सोच लेते हो, हमें लोग का करे तुहें वोट दिया, केहू तेज तर्रार आदमी का जाए के दिया, जे आपन ते का घूम फिर के हमरे सबका बिजली उजली की व्यवस्था दुरुस्त करावत। है सारे कहिया बताओ, पूरा देही से पसीना झुराए के नाव लेता ही नाई है। देहिया भर एकदम उसनी उठत है यही गर्मिया महिया। ऊपर से ई सब ज्ञानबाजी हमें नाई बर्दाश्त है, हम यहाँ से हिलब भर नाई कि तब बिजुली की व्यवस्था दुरुस्त कराओ। हाँ, तो कपड़ा उपड़ा निकाल के काहे चले आए हैं आप? कम से कम सभ्य नागरिक की तरह पेश आइए। अब ये कोई बात थोड़े होती है कि बिजली नहीं आएगी तो आप इसका घेराव कर लेंगे, आप इनको काम नहीं करने देंगे। कपड़ा पहिरी, हे महाराज, जास्ती न बतुआओ भाई। जैसे हम सांसद तो हुए ही नहीं कि सरकार लाखन रुपया ढकेले दिए थे, ठेका पट्टा वसूली हर जगह से रुपया आवत है। हम गरीब आदमी हैं, वह पॉलिस्टर वालिस्टर खरीद पाइत है। जो यह गर्मी में उ देही परत है, तब लागत है जैसे चरसा निकुल जाए, यही कपड़ा पहिरा के बात न करो। हमें खाली बिजुली चाही, वह पानी से बने वाली, जौन कम से कम 7-8 घंटा निर्बाध गति से मिला करे, हम चैन से सोइ लेई। एकरे अलावा हमें तुमसे कुछ नाई कहा के कौनो उम्मीदिया नाई है, तब कहब का? खाली इतना ही कृपा दृष्टि तू हमरे ऊपर कइ दियो, जैसे यह ग्रामीण क्षेत्र के जौन बुजुर्ग आदमी है, वह 10-5 साल सुख से जी लिहे। अरे तो भैया, उसके लिए ये जेई साहब को काम करना पड़ेगा। जब काम करेंगे तभी तो सुविधा सुचारू रूप से मिलेगी। अब काम करने नहीं दे रहे हो आप लोग, घेर के बैठे हो ऑफिस, उसके बाद बिजली भी चाहिए आपको। अब ये दोनों चीजें एक साथ नहीं हो पाएंगी। काम करे जेई, मने यह काम अउ करत है? कहाँ से बतुआत है तू साहेब? मने यह सार जब पिपरे के पाता डुअल जात है तो बिजली काट डारत है खट देनी। दिन भर हम 4 घंटा दे हैं, वहाँ 40 दाईं कटी हैं, यह काम करत है। ई कुल बात तो गलत है, टोटल गलत है। काहे तू हुआँ बैठत हो अपने कार्यालय में, तोरे हियाँ तो जनरेटर फनरेटर सारी सुविधा है, चौबीसों घंटा सप्लाई रहा, तब तू का जानो गाँव के मनई का तकलीफ। यह बहुत बड़े कमकर हैं सार, दिन भर अखगाई नौमुताई खाली दिन पार करे आवत हैं हियाँ, काम वाम करे नाई अउते है। गाँव में जौन बेचारे पढ़ा लिखा बेरोजगार मनई घूमत हैं, उनसे काम करावत हैं यह। वह बेचारे खेते खेते खंभा खंभा फांदत हैं जाए के, और वही खातिर 30-40 दाईं दिन भर में सेट डाउन दियत हैं। यहीं बैठन बैठे पूरा इलकवा चरि लियत हैं ये साहेब। ऊपर से सांसद जी कहत हैं कि ये काम करत हैं। अरे यह ससुर कामचोर बैलट जब कमवे करत होते तो मने सप्लाई का ई दुर्दशा रहत? हाँ, बता, खुदै बताओ आप। सांसद जी सुन लीजिए, आपके सामने कैसे कैसे अपशब्दों का उपयोग ये लोग कर रहे हैं हमारे लिए। अब सोचिए आपके पीठ पीछे कितना गरियाते होंगे। मतलब ऐसी भद्दी भद्दी गारी ये लोग देते हैं कि बिल्कुल जान लीजिए बर्दाश्त से बाहर हो जाता है हमारे लिए। भगवान का धन्य मनाओ तू कि खाली गरियाइत बाय हमरे लोग। जाओ बिजुली के सप्लाई में सुधार न कइ लिहो अगले 4-6 दिन में तू। अरे तो तोहरे वही बाईं कनपटी प वह झापड़ मारब खींच के ना कि उमिर भर नाई सुन पइबो एक काने से तू। देखा यह जबरदस्ती इनके सार के, हैं? एक तो 24 घंटा में 2 घंटा बिजली दे हैं, वहीं कुचुर कुचुर काटा करिहैं आठ दाईं, ओकरे बाद इनके हम पूजा करी। अरे तुम्हें वही कुर्सी पे बैठा करंट तो छुआई नाई दे हैं। ये तो जबरदस्ती है आप लोगों की, सीधी सीधी जबरदस्ती है। नहीं साहब, इस बेचारे की क्या गलती है? ये सरकारी मुलाजिम है, जो करंट आगे से आता है वही सप्लाई आप लोगों को देता रहता है अपना। अब जब करंट नहीं मिलेगा तो कहाँ से करंट पैदा कर लेगा, हम नहीं समझ पा रहे हैं। आप लोग इस चीज़ को क्यों नहीं समझ रहे हैं? काहे तिल का ताड़ बनाने लगे हुए हैं? ई तोहरे लिए तिल बराबर समस्या होई माई बाप, काहे से तोहरे रुपया पैसा साधन सुविधा कौनो कमी नाई है। हमरे सबके लिए तब ई जिए मरे के सवाल है, और काव तुहसे कह देई, जैसा दिना भर मेहनत केहे के बाद रतिया में तो कम से कम चैन से सोवे के मिले, हैं? कि हमें सब रतिया भर बैठ चौकीदारी करी। अब दूसरी बात महाराज कि सप्लाई वाला शिगूफा तो बिल्कुल छोड़बे न करब हियाँ। काहे से मस्किनवा से 50-50 किलोमीटर के दूर पर बस्ती, गोंडा, अयोध्या तीन जिला परत हैं। तीनों के मुख्यालय पर 22-22, 24-24 घंटा सप्लाई रहत है। वहूँ तो आखिर सप्लाईया आवत है कहूँ से कि वो विदेश में लागत है। जब वह सप्लाई मिल सकत है तो गाँव वाले का बिगाड़े हैं? तोहार उनके कुछ सींग पूँछ थोड़ा लागत कि वह फाजिल मरकहा बाटे। यक्कै वोट वहू दियत है और वह एक वोट गाँव वालन के पास रहत है। तब ई एक पाँच में दुई भाँत काहे करम लपटियान हो? और ऊपर से एकर हवाला दियत बाटे कि सप्लाईया नाहीं रहत है। ई जबरदस्ती बात हुए साहेब। अब महाराज यस है कि 5 किलो गेहूं चाउर के जगह तू 2.5 किलो देबो तो चल जाई, वैसे कौनो दिक्कत नाहीं, हमरे सब थोड़े कमती में गुजारा कर लेब, लेकिन ई बिजुली सप्लाई कम से कम 10 घंटा रहे चाही गाँव में। यका तू दुइनो कान खोल के ठीक से सुन लियो ना, अगली बार यही बिजुली सप्लाई खरती वोट नाहीं दीन जाई हमरे सब, कौनो कर्मे नाहीं दियब, चाहे हाथ जोड़ के आओ, चाहे गोड़ जोड़ के, ना मन कहीं वो ले जाओ तू। ये वोट वाली बात को बीच में बार बार मत लाइए, इतना बता दे रहे हैं। कहाँ वोट दिए थे हमको भाई, हैं? जब वोट देने का नंबर आया तो साइकिल वाले को जाके दे दिए सारे लोग इकट्ठा होके। अब यहाँ बिजली नहीं मिल रही तो बार बार हमको वोट की धमकी दे रहा है। बिना मतलब की धमकी हमको बिल्कुल बर्दाश्त नहीं, इतना सुन लो अच्छी तरीके से। वाह लियो, अब यह सुनाई बाकी रहा। मने ये अपने मनन सांसद बन गए हैं, बिना वोटवा देहे। हम पहले से कहत रहन कि इन्हें न बुलाओ, ये कौनो काम नाई करिहैं, खाली हमरे सबका उल्टा सुनाए जइहैं। तब यक्को बात तोरे सब मनबे नाई किहो हमार। घंटा है, तू तो चुप रहते यार, तो बहुत नीक रहा, बिना मतलब के रन रौना रोते रहत हो हरदम। अरे सबका कष्ट है, सबका सप्लाई नाई मिले से तकलीफ होत है, लेकिन तोहरे मियाँ क्यों नाई एकदम विधवा विलाप करे चालू कर दिया हर जगह। अब महाराज चाहे हमें सब तुम्हें वोट दिहन और चाहे नाई दिहन, तू सांसद बन गयो। यही से हमार कहब ई है कि जे वोट देहे है तेहुक तू सांसद हो, और जे नाई देहे है तेहुक तू सांसद हो। ऐसी स्थिति में यका कुछ बोले फुर्सत नाई पैबो। हमरे सब तुमसे कौनो लाल किला, ताजमहल, कुतुब मीनार नाई मांगित बा, 8 से 10 घंटा के बिजली सप्लाई मांगित है। अब यका तुहें करे चाही, यका करे में तुहें हर तरीके से सक्षम हुए के चाही। अगर नाई सक्षम हो तो तू गलत कुर्सी बैठा हो, कौनो दूसर कुर्सी पकड़ लियो साहेब। सांसद जी, ये लोग चोरी भी बहुत करते हैं भाई। हर गांव में 20-20, 30-30 मोटर लगाए देंगे, जैसा सप्लाई जोड़ो तैसा घट से लाइनिये बैठ जाती है। बिल्कुल चोरी में भी कौनो कसर नहीं बाकी लगा के रखते हैं। हर जगह कहूँ कटिया कनेक्शन, कहूँ मोटर का कनेक्शन, मतलब कोई बाकी ही नहीं है तरीका जौन आजमाते ना हो। ये तो बहुत गलत बात है। तो चोरी चकारी तो बिल्कुल भी शोभा नहीं देता। जब सप्लाई का सदुपयोग करोगे तभी तो सुविधा बराबर मिलेगी, हाँ? ये चोरी चकारी छोड़ दो भाई, साफ सुथरा काम करो। अब महाराज, यह चोरी चकारी के जिम्मेदार यही जेई साहेब बाटे, पूरा 100 के 100 यही जिम्मेदार हैं। काहे कि यह तो मोटी पगार लेके अपने कार्यालय में एसी लगाए मस्त रहत हैं। ऑफिस से बाहर निकलना यन्हें कौनो भी हाल में गवारा नाहीं है। न यह बहिरे डंडियात हैं अपन ऑफिस छोड़ के, और न लाइनमैन साहब डंडियात हैं। ऐसे हाल में जौन ग्रामीण क्षेत्र के लाइन है, ओकर जिम्मेदारी गांव के बेरोजगार मनइन के ऊपर है। वह गांव भरे से 100-100, 200-200 रुपया उगहनी लगाए के अपन काम करत हैं। तो आखिर पियट तो सबके लगे है, और जब पियट है तो का भरबो जरूरी है। जब सरकार उनके कौनो तनख्वाह नाई मुकर्रर किहे बाय, वह अपन लोगन से लाइन दे के काम चलावत हैं। ई चोरी चकारी करावत हैं। बिना उनके इजाजत के केहू एक्कहु मोटर नाई चला सकत गांव भरे महिया। जका जका वह कहत हैं, रुपया लेत है, ते ते मोटर चलावत है। यही से एकर सारी सारी जिम्मेदारी यनही जेई साहब और लाइनमैन साहब के लगे बाय। ए जेई साहब, ई सांसद जी के सामने झूठ मूठ के आरोप लगाए तू सती सावित्री बने के कोशिश करबे न किहो बिल्कुल। ना ये यहीं नाई बैठा रही, अब यहाँ से जाबो करिहैं। अब यानी कि जाए के बाद हम कसम खाए के कहित है, हमार नाव है नंगा पांड़े, तोहार ऊ हाल कह के तो छोड़ब ना कि बिजुली के नाव सुन के तोहार फूंक सरक जाई और काव कह दे फाजिल। अरे नहीं नहीं भाई, आप लोग ऐसा मत करिए, कानून को हाथ में मत लीजिए। दो एक दिन का हमको मोहलत दीजिए, हम प्रयास करते हैं, ऊपर से बातचीत करके कुछ ना कुछ इसका हल निकालते हैं, परेशान मत होइए। ठीक बा सांसद जी, यह आश्वासन के लिए बहुत बहुत धन्यवाद देत है हमरे लोग। साथन साथे एक बात और कहा चाहित है कि जैसे गांव के मनई बड़े सोझ होत हैं, फाजिल खुराफात उनका बिल्कुल आदतिये नाई है करे के। लेकिन अब जवन पोजीशन बा यह समय, यमहन मरता ना तो क्या करता, करहिन का परत है, मजबूर है ना हमरे सब। यही से जितना जल्दी हो सके यमहन सुधार कराओ सांसद जी, बड़ी मेहरबानी होई तोहार।